हाय रे दादा, हाय रे बप्पा, हुआँ हम खाना बनाए के हैं, बूढ़ा कहत ही जा बलाला सरसों काटे के हैं। हो देखा दादा, इनके सबके सूतत हैं, बाप रे बाप, कौनो चिंता फिक्री नाई बाटे इनके सबके हैं। लागत बा केतना जग लूट ढारे हैं। हाँ दादा रे दादा, रह जाओ, जात है बूढ़ा से कह के आए, तब बूढ़ा अब्बा तोहरे सबके खबर लिहा करिए रहे। हम जगावे थोड़ी ना जाब कि बड़की जिज्जी, ललका जिज्जी है, उठ जा जाते बूढ़ा से कहे। आए हम चुप्पा से चुगली करे जाब। हाँ, आज बूढ़ा से तुम्हें कुटवाइब, हाँ, आज गरवाइब, कहाँ टेंशन लेत दोनों माई के, देख के सूती हैं। हाँ रे दादा, खाऊं खाऊं रे मोरे बप्पा रे बप्पा, सूतत हैं कि मजाक का मारत हैं माई लोग। हाय रे दादा रे दादा, ई मेर सुताई इनका सबके कि का अउवत बउवत है पता नहीं बाटे। भैया बाबू लोग, आपो सब जगायो ना, हाँ, जात है बूढ़ा के बोला के लेके आए, तब बूढ़ा भद्रा उतारी इनके सबके आज, हाँ। मने देखत हो भैया बाबू लोग, इतना जून तक के सूता था, इतना जून तक करे का पहटा सरसों सब काट आवत है, हाँ। आ रह जाओ, आज बताई थे तोहरे सबके, काहे घबराते है यू। हे सलूनी के बप्पा हे, हम्मा लइके चला बम्बई। बुढ़िया, बुढ़िया टुढ़िया हम्मा ढंग से रहे नाय देत हाँ। सलोनी के बप्पा हो, ई बुढ़िया नीक से न घूमे देत बजारे ठजारे। कही चला बजारे हजारे जाए, गोलगप्पा चाट चाउमीन खाए आई। ते बुढ़ंची जाए नाय देत है, तोहर महतर्रा। हाँ, सलोनी के बप्पा, हम्मा लई चला, सलोनी के बप्पा, अपने साथे बम्बई, हाँ। वहीं घूमब, वहीं खाब, सलोनी के बप्पा हो। हे झिनकू के बप्पा, बाइक के निकाला, झिनकू के बप्पा, चलते ना सफर के है। झिनकू के बप्पा, चला रही हम 2 किलो कौनो मिठाई ले लिहन नीक के, हाँ, तने हमरे कुल भतीजा भतीजिया देख के खुश होइ जाए। हे बनवारी, आ उते ना बाइकिया लइके हो, कब बस खड़ी है, चला जल्दी, झिनकू के बप्पा हो। ई मोटकी भैंसिया के एन्ने एन्ने बस बाइक पर बैठ के नैहरवे नैहरवे की यात्रा एन्ने भावत है, और कहूँ की यात्रा नाय भावत है। मोटका भैंसिया धौला खाऊ के। हई जौन हमरे एक ठे गोरहरका है जुल्फहिया, हैं? ई माई हो दसवा, हाँ। हमरे सलोनी के बप्पा, लई चला बुढ़िया टुढ़िया हम्मे नीक से खाए पिए ना देते रहे, ये दसवा के नानी है, और कवन मेर खाबू है, और कवन मेर खाबू है? मने हमरे घर में दादा जितना सुख बाटे ना, उतना केहू घर में सुख नाई मिली। हाँ, राज रज ले, राज रज ले माई लोग दोनों। देखत हो सासू अम्मा तोहार बुराई कैसे होत बाटे दादा, हैं? अरे दिन हुए दिन सपनवा में जे बूढ़ा हो तोहार बुराई बहुत हुआ, तो देखत हो अपने पतोहिन के, हाय रे दादा, अम्मा आज तक हम तुहे कुछ नाई कहे ना, दोनों मिली देखत हो कैसे कहत है तुहे। रही जाओ, आज इनके दोनों जन के हम करियरा बताएब। हाँ, बहुत बौराई गए हैं दोनों माई खाए खाए। कहो हे दोनों भिखारिन के बिटिया, भिखारिन के बिटिया हो, सूतत हो माई लोग, हाँ? अरे भीख मांगे जाबू तब बसारा होई तोहरे सबके। हुआँ खेतम सरसों काटे के बाद दोनों माई खराहटा लिया था इनके जगह मुस्कुल्ला मार मार, हाँ? अब उठाए सटवा गड़ा वही लागे भागे रास्ता नहीं मिली, हाँ? का बूढ़ा, तू तो सपनों में नाहीं सूते थे, वह फाट पड़ते हैं, नाहीं तो बूढ़ा कहते बहुत गुस्सा रहता, भागी ना दिया, लात मार दे, भरा भरा जाबू, हाँ। हाँ, सुतहू ना दिए सपनों में, दिनों में एकदम जीव के अच्छा अच्छा काल कर रहा थे, इहो जून है बूढ़ा। कहते बूढ़ा भाग, हमरा गुस्सा बहुत लागत बाटे, हाँ, नाहीं तो। हाँ? ए भिखारिन के बिटिया का, कहू एक लात मारबू भहराए जाबू, पकड़ के टंगरिया जुड़ता चीर देम, हाँ। बहुत आए मरकहा भई गए, बहुत मरकही भई गए माई लोग, हैं। उठत है रे, हे ललकी है, हे ललकी जुल्फहिया गोरहरी की, उठ रे, हे मोटकी धौलका, उठ, उठ, हतिया के नंदना, उठ जल्दी। का भइल वाला लाल के नानी लुआ, काहे मुँह बाइली हुआ, काहे मुँह बाइली हुआ, का होई गए? अमर, अमर एक लात भहरा जाए, अमर, मार लुआ लाल के नानी, अमर। का बूढ़ा, का मारे कहत हो? नाई बूढ़ा, राम, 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 राम दादा, हम तुहे मारब, मने अपने सासू अम्मा का ऐसन, ऐसन पाप ना करवा सासू अम्मा हो, हैं? मने हम तुहार पतुए होई, आ तुहे हम मारब बूढ़ा? अरे दादा हो, कबो जिंदगानी में न सोची अपने बूढ़ा हो। जा भिखारिन के बिटिया जा, मने अबहिन कही के कि बूढ़ा हो हट जाओ ना, तब एक लात मारा भहराए जाबू, हाँ? अक्का का, कस बतिया बदलतिया ई भतार काटी है, कस बतिया बदलतिया आटा है। कहत है पितको पे चढ़ाऊ ना, ना जाने भगवान कहत है ना। अब ई सब फुआ उल्ट उल्ट देब, हाँ। आ तू का कहत रहू गोरहरका, ये जुल्फैया गोरहरका हो? बुढ़िया टुढ़िया हम्मे नाई नीक से खाए पिए दियत रहे दियत, हाँ? हमार सलोनी के बप्पा हम्मे लाई चला बम्बई। ई लगे निकल, ई लगे निकल, भतार काटी निकल, जा अपना भतारे के लगे जो। आ का कहू बूढ़ा? अरे नाई बूढ़ा, मने हम तुहैं से कहब अम्मा हो, हैं? मने तोहरे कुछ गलतफहमी भय बाटे, हाँ, गलतफहमी भय बाटे। मने हम इसका वो कहे है दादा जवन आज कहब, हाँ, ई कवन पाप हमसे होइ जाई? हाँ, बूढ़ा ई कुल हम नाई कहित है, अपने दिल पे ना लायू। आ कहो लोला लाल के नानी, अबहिन उठ उठ मुँह बाय बाय बैठी है, अबहिन कहे के पड़ी कि चला खेतवा में सरसोईया काटे है। मने हो देखा दादा, पूरा गाँव के पतुआ है, गई अपने खेत में आ दू तीन पाटा सरसों काट भैया, हमरे माई लोग हैं, या खर्राटा लियत है दिन दिहाड़े, हाँ, खर्राटा लियत हैं, लोला लाल के नानी लोग। चल जल्दी सरसों काटे, मने पूरा सरसों खेत में झरे जात बाटे, हैं, इनके सबके चिंतिया फिकर नाई बाटे। अब्बा तेल तेल कहार कह दी तो एक एक पौआ डाल के, हाँ, सब्जी बनाई माई लोग। भैया बाबू लोग जाने भगवान, आज हमें मजा आ गया इनके सबके बोल कवाई के।